रोआए देहा ना हमरे बिटिया का, रोआए देहा। हर घड़ी तू हमरे औलादन का परेशान करे में लाग रहत है। कबो हमरे बिटिया कुछ कहबे, कबो हमरे बेटवा कुछ कहबे। हैं? अपने इज्जत के झूठे ढिंढोरा पीटत फिरत है। जेकर घर मा इज्जत ना, ओकर बहरे कवन इज्जत? अब बिटिया हमार रोवत है, रोए रोए परेशान होती है, आँख लाल हो। तू चला बेटा, हम इनसे बात करबे। जाए के जरूरत नाय न हियाँ से, हमें इनसे कुछ बात पूछे का है, पूछ ले द्या। और ज्यादा ढाल बन के आगे खड़ी ना होआ करा। इनके सबके बर्बादी मा तोहार बहुत बड़ा रोल है, अहम भूमिका निभाए रही है तू। कहाँ के आयो लड़िका? प्रतापगढ़ के। काव करत है? हमरे साथे ऑफिस में जॉब करत है। अब हमरे हियाँ के बियाह हमरे घर से दक्षिण होए। अब तक हम जहाँ से पतोह लावे के सोचत रहेन, जहाँ से हमरे हियाँ पतोह आवत रही, हुआँ हम आपन अब बिटिया देब शुरू कर देबे, है ना? एक इहो रिवाज हम तोड़ब। मन पसंद के शादी करत ही, उ तो हम रिवाज तोड़ते ही, अपने बिटिया के मन मर्जी के बियाह करवावत ही। दूसरे हम यह करबे कि उल्टी दिशा में शादी करबे, जौन छाजत ना है हमरे। दूसर बात, इनके ऑफिस में नौकरी करत है, इनका पसंद करत है, नहीं बराबर कमात होए, जैसे ये 15-20 हजार कमात होए, वैसे वह कमात होए। 15-20 हजार वाले से अब हम अपने इकलौती बिटिया के बियाह करबे, है ना? हम खुद लाखों रुपया कमाई थी और दमाद हेर के लउबे 15-20 हजार वाला, है ना? ई सब बर्दाश्त और तारीफे वाली चीज या है? नहीं, वह ऊंची पोस्ट पर हैं, हमार सैलरी कम है, उनके 70,000 है, वह अधिकारी हैं, हम अबहीं नए नए लागेन हैं। नए नए मा ही तू इतना बड़ा फैसला ले डारू कि तू शादी करबू तो नहीं से करबू। जे तोहका खवाइस, पहिराइस, पढ़ाइस, लिखाइस, बड़ा किस, 25 साल तोहका अपने घर मा राखिस, ऊ तोहरे लिए सही ना है ना, वह तोहरे लिए सही होई गए। कोनो बात नहीं ना, हम ना मना करते ही, तू करा, वो नहीं से करा। उनके गांव में कुछ खेती बाड़ी है, उनके पिताजी काव करत हैं? उनके पिताजी ठेकेदार हैं। तो हरबो हथियार रखत होइहें, करइन का परे, मजबूरी में हमका बियाहवा करे के परे, ना वह अगवा कई के बियाह कइ लिहें, उठाए ले जइहें। भाई ठेकेदार बहुत मजबूत आदमी हुआ थे। खेती वेती है कि ना है? खेती थोड़ी करे के है पापा, जौन खेती पूछी, बियाह करे के है। खेती जड़ी होत है बिटिया, कल का हाथ पैर ना चले, कौनो मुसीबत पड़ जाए, एक्सीडेंट हो जाए, हाथ गोड़ तोहार दूजन मा टूट जाए, क्योंकि खेती है तो अधियो तिकुरी दई के पेट पाली ले जाबे। खेती हुआ बहुत जरूरी है, समझियो कि ना है? और हमरे तो ई शर्म लागत यह है कि हम उनके हियाँ बात कैसे करे जाई, काव कहबे हमार बिटिया तोहरे बेटवा का पसंद करत है, हम तो धंसी मरत ही। अरे 50 साल उम्र बीत गया है, 10-15 साल और जियब, 70 साल से ज्यादा कोई जियत ना है। इतने न हमका जी ले दे सम्मान के साथ, नाही तो गर्दन झुकाए उठी तो झुकाए उठी। नहीं, पापा फोन करिहैं आपका। पापा फोन करिहैं? अब वो पापा मम्मी होइगा। हाँ, जब एक बात हियाँ तक पहुँच गया है तो हम के होई? ब्याह तय कइ ले जा, शादी कार्ड दइ दियो हमहू का। अरे राज के पापा फोन करिहैं, अब का करी, उनका नाम ली? ना ना, उनका तो नावो ना ले सकतू, हमार तो मोछ उखाड़ के धइ दिहू। हम पैदा केहेन, हम खर्चा केहेन, पालन पोषण, हम बेकार होइ गएन। आज वह पापा मम्मी होइ गए। सुन ले अपने धैर्य के, जौन कहत रहू रोआए दिहा। का सुन ले, फालतू के बात करत है। आजकल जुग जमाना बदलत है। जब पढ़ाया लिखाया, मनपसंद के हर चीज आज तक दिलाए, तो ठीक बियाहवा उनके पसंद के करे के कवन हर्जा है? जब लड़िका तोहरे जात बिरादरी के सब कुछ है, पढ़ा लिखा है, कमात धमात है, तो ओकरे मन के बिटिया के मन के करे के कवन हर्जा है? तुहू ऐसे न हा। अरे, तोहका जाए के हेरे ढूंढे से भी फुर्सत यहाँ। मने तू राजी यहाँ, देखे यहाँ लड़िकवा, जाना थू कुछ ओकरे घर दुआर के बारे में? हाँ, हम देखे ही, हम देखे ही, हम बातों केहे ही, हम राजी ही। हम अपने लड़िकन के परसिंध से आगे कुछ ना नीक लागत। जहाँ हमार लड़के खुश हैं, वहीं हमहू खुश हई। तू का चाहत हो कि हम तोहरे लड़कन का दुखी देखा चाही थी? देखे हा तो कई डारा, 1 रुपया दान दहेज ना देब, तब देखी थी वह पापा और वह ज्ञान कितना राज तोहका प्यार करा थे। नहीं, वह दहेज ना लेइहैं, लेकिन हमका तो कुछ देबे ना पापा। वह कहे यहाँ कि अपने पापा से कहि दू कि आओ तो अपने गाड़ी मा और सारा गहना दे के तुका विदा कर दें, हमरे सबका 1 रुपया न देइहैं। लव मैरिज में बिटिया हो, अपने गाड़ी में ना विदा हो जात, गाड़ी अपने का तुहिन चलउबू, वह ना चलइहैं। ई दहेज मांगे के एक नया तरीका है। लव मैरिज में ई सब ना होत बच्चा। आशीर्वाद देत ही, जा, दोनों परानी खुश रहा। फालतू ना बकवास करा, जाए के घर दुआर देखे आवा, लड़का देखे ही नीक सुंदर है, फॉर्मेलिटी कइ आवा, बिटिया के मन के कह कराए के छुट्टी करा। फालतू घर में विवाद के कुछ उ ना है ना, कौनो गलत हेरे होती, कहूँ तो बहुत नीचे ऊंचे में करत होती, अनपढ़े गंवारे से करत होती, पगलैट से, नशेड़ी गंजेड़ी से, तो हमहू रोकित। जब हम देखत है जितना अच्छा लड़का हम ना ढूंढ सकी, ततना अच्छा हमार बच्ची हेरे हैं, तो एमा कौनो गलती ना है ना। उनके माई बाप राजी हैं, राजी से कई दिन कौनो दिक्कत ना है ना। ना, ना, हम फालतू बात ना करते, हम जात ही पहुड़े। और जब जिंदा उंदा रहब तो कभो बात वात कइ लेब। अब तू माई बिटिया तय करा। कहो भैया बहिनी लोग, जब अपने जात बिरादरी के पढ़ा लिखा नौकरी वाला लड़का हमार बिटिया नीक सुंदर हेरे है, तो ओसे हमें बियाह कइ देम कौनो हर्जा है? पढ़ाएन लिखाएन नौकरी देवाएन, तो आज वह मान ले अपने मन के बियाह करे जाती हैं, वह हमरे सबके मर्जी से करिहैं, हमरे सबसे बातचीत कइ करिहैं, तो कौनो गलत है? आप सब बताइए वीडियो में। ये तो अनहके भड़के जात है। और लाइक करे के ना भुलावा करे, लाइक और कमेंट कइ के जावा करे।